तो ई बतावा बहिनी, आज केकरे सहारे घर छोड़ के तू निकरी आयु? अरे दीदी, छोटका नंदिया है, तो नहीं भरोसे छोड़ के आ है घर दुआर। कहन बहिनी तंची देर देखियो, अब हम लौट के आवत है। तो दीदी उनके सबके लड़कन बच्चन का छुट्टी होई के बाटे, सब घर ही रहे हैं, तो एक नाते वे आ हैं अपन छुट्टी मनावे। का बहिनी, तू कहियो बरसाती में मेहरारू बलाई है सगवा खोटे खरती का? आई जाती जीजी, वो भतार काटो कहियो हमका बलाई है। अब चुप्पम खोंट करे के चल दिया बे, हाँ, कहाँ जान पई है वे। ओहो पंडोही के दुलहिन, तू तो कहत रहू बहिनी कि गाँव भर के मेहरारू का बलाए बलाए खोटवावत हैं। अरे तो कहत ही कि चुप्पे से आ हई। अरे जीजी, हम झूठ नाई बोलत हई। अरे उन्हीं निरहू भैया के मेहरारू कह के गई है हमरे घरा कि बहिनी जाए के सगवा खोट लू, सबके घरे जनउआ जनाई के गा है। अच्छा ये जीजी, चला अब भाग चला, अब रहा तो खोटे खाटे का। हाँ, मतलब भरे खोइन के बाटे। ना तो कहूँ देख ले भतार काटी, तो जान ला गउँवा भरे में इज्जतिया उतारी ले। इनके दुइ जन तो कुछ न बोले, मुला अपने सबका तो जौन बेइज्जती करे गाँव भर में कि भगवान ही जाने। अरे बहिनी, चुपाई मारे रहा, जब आ हई तो पुरहर साग खोट के लई चला। हाँ, केवल नाव करे खातिर थोड़कवा हई। केहू केतना डराए के ना चाही, का कइ लइहे, देख लइहे तो। अरे दादा रे दादा, ई का होत बा हो? बैठ के सब जनी हमार खेतवा सत्यानाश कइ डारती हो। यह तो सबके जीभी महिया आग लाग रहा था। दूसरे खेत बारी नाई चीन, तू सब पाई देती हो बैठी बैठी। मने बतावा, इतना जरी मरी के हम एका बोएन बैठाए, सींचन पातन, खाद पानी डारेन और सब जनी आए के रिचल में सपार दी हमार खेत। अरे अम्मा, इतना चिल्लात का करे हो? हम जानी कि वैसे ही जाम होए अपने आप, यही के मारा चली आएन। सुने नहीं कि सबका बलाए बलाए खोटवावत हो, तो हमरे समझ चली आएन खोटे, कौन बेजाह कइ दिहन? कौन भतार काटी कही से कि बलाए बलाए खोटवावत है? अरे एक खेती बाड़ी करे है, वैसे थोड़ी को जामे बा। जानी बेचे खातिर एका बोए है, तोरे सबका ओकर खातिर छोड़ के निकल हमरे खेतवा से, निकल सब। नहीं ठीक ना खाए, बताई दिया था। अब ठीक ना खाए, खाए बूढ़ा, हैं? अरे खाए पिए वाली चीज है साग पात, आज हम हमरे सब खोट लेत गए, तो का होता है इतना पन बिगड़ के मार चल चिल्लाई डालती हो। मने कि पाँच पाँच टोकरी भरे हो सब जनी, और मने कि पूरा खेतवा के सगवा हमरे तोहरे सोन खोट लेवे हो। चला निकल हमरे खेते में से, ना पे चल के गाँव भर में गुहार करब कि सब जनी हमरे खेते में से साग चुराई हैं। जा जा करा बूढ़ा हुआ हल्ला, जितना हल्ला कर पाओ उतना हल्ला करा। हम चल के पंडोही काका के बताई दिए। तो गए सास पतोह गए रहे उनके खेते में भुट्टा चुरावे। हमारे मोबाइल में फोटोइयो खींच के धरे हई, जो कहिए तो सबूतो दिखाई दिए। अरे मोरी बहिनी, ये तो बहुत चंठ मेहरारू लागत है इन्हने। ए, हे जीजी, हे जीजी, हम तो कहा था और बढ़िया से खोट लीन जाए। हाँ, दू दू तीन तीन टोकरी, एक टोकरी में का हुए? अपना दूसरे में के चुरइहे, अब अपन खेत रखावे बैठी है बुढ़ंचो। नहीं तो। हाँ जीजी, अब तो सबूत अपने सबके लगे बटवे की, अब कौन के राय के जरूरत बा? अब तो बहिनी समझदारी से काम लिए के पड़े। हाँ, ना तो इन्हें हमार प्रोपेगेंडा कर देंगे गाँव भरे में। का हरिया फसर फसर करती हो बूढ़ा? बहुत रोबियानी आए रहो, कहाँ चला के तहार रोबवा? ठंडा होई गे? अरे हे मोटका दुलहिन, अब कहाँ से बच्चा सब निकल जा, जाब खोट ले है, हमरे पेटे पर लात ना मारा जा बच्चा। अरे जनते है पैसा कौड़ी कहूँ से आवे तो जुगाड़ ना रहते, तो ही अपन बोए बैठाई के बिया खोज के कैसो कैसो गुजर बसर चलत है हमार। हाँ तो बूढ़ा ऐसे बोला के चाही ना, प्रेम से बोला के चाही, जो प्रेम से हमरे सबसे बोले हो तू, तब तक तोरे खेते में से कवना हमरे सब निसरी गए होई। कि तू एक औते मन में चिल्लाई लागू चली रहू गाँव भर में हल्ला करे तो का करी हमरे सब? अच्छा मोटका दुलहिन, अब प्रेम से कहा खाई बच्चा निकल जा हमरे खेतवा में से, अब ना नाश करा हमार खेतवा। इस बहिनी कैसे कैसे दाल रोटी चलत बा हमरे सबके। चल ललकी तो नहीं अपन अपन साग उठाई ले जाओ, चलो भाई निकल चलायो। कहो बड़की जीजी, फुरे निसरी चलबू? अबहीं तो हमार सगवा भबो नाई की, हम तो खोटबे नाई की हम ज्यादा। ये नाही बहिनी, उ तो बुढ़िया के सुनावत रहन कि निसर चल खाई। अब बिना बढ़िया पुरहर खोटे थोरो के चलब। अरे यहू जून बनाऊ, भिन नहियो बनाऊ। आ हुआ जीजी, हम तो सोचत हई कि करेमुआ के सागे पकौड़ी बनाऊ जीजी। हाँ, एकर पकौड़ी बहुत निक होत है जीजी, बहुत निक। पूरा ले लड़की पकौड़ी बनाऊ बेटे। और का जीजी, हम झूठ थोड़ी के बोली थे सबकी ना। पूरा पकौड़ी बनाऊ बे। बढ़िया तेल मसाला कुल चीज डाल के जीजी पकौड़ी छाना, इतना बढ़िया लागत है। और गरम गरम चाह बनावा कि का बताई जीजी। अच्छा ये लड़की, जब तक पकौड़िया बनाउबे करबे, तो हमहू के दे दे एक कटोरी पकौड़ी। हाँ, ओकरे साथे चटनिया दे दे है। तंची हमहू खाई ले दिया था तो कैसे बना था। अब की देख लेबे तो फिर आओ खोट के साग ले चलब, फिर हमहू पकौड़ी उकौड़ी छानब। अरे दीदी, ऐसन काहे कहा थू? पहुँचा दिया भाई तोहरे खिया जब तुमका खाए के मन बा पकौड़ी तो। मैं तो हर दूसरे तीसरे दिन कुछ ना कुछ छाने पोआ करात है। आ सबकी नाई छोड़ के दाले भात मरे सोन खाए के रही थे। कहा या ललका जीजी, क्या का सुनावत हो कि दाले भात खाए के मनई जियत है? का हमरे दाले भात बनत है और कुछ नाई बनते? काहे तू छुई गऊ दहिना हो? हम तोहका छोड़ के कहा थई, वह हाल बा काना रहे खोच जाए। नहीं ललका जीजी, तोरा कहे के मतलब हुआ का बाटे? का हमरे पकौड़ी फुलौड़ी और कचौड़ी नाई बनते? मेर मेर के आइटम बनत है जीजी, हमहू बनावे जानी थे। कहूँ सहीना हुए, कहूँ पकौड़ी हुए, कहूँ ब्रेड पकौड़ा हुए, कहूँ बड़ा पाव हुए, कहूँ दउरी हुए, हमरो बनात है। उहे सबकी नाईं गाँव गोहर नाहीं जनाइत हम कि हाँ, हमरे आज ई बनावा, हमरे आज ऊ बनावा। खाए पिए आज के जमाना के नाहीं जानत जिज्जी, जे गरीब दुखिया है ना, उन्हों संझा के जूनी दाल चावल रोटी सब्जी खात है। का सब दाली भाजी बनाई जियत बा। काहे दखिनहा, हम तुमका नाहीं कुछ कहत है, तो बड़की जिज्जी से बतलात रहन है। तोरे न थे कान रहे खोंची जाए। हम इतना समझी तो ललका जिज्जी, हम कोनो पागल बौदी ना हई। अरे चुप रह जा तू बहिनी, तोहरे सबही, तोहरे सबके तो अलग ही महाभारत शुरू होइ जात है। बात होत रही, का करे लागी का दोनों जनी। ऐसे कैसे बुढ़िया का लड़ झगड़ के पठाए, अब इनके सबके महाभारत चालू होइ गए। ये आई कि जल्दी जल्दी साग खोटे भाग चली घरे। ए जिज्जी, हम तो खोटती नहीं आई। देखा थे दखिनही के, अन्ना सही में बरत रहा थी। का बरत रही थी जिज्जी? जब भी देखा तब हमें नीचा देखावे कोशिश करत थी ललका जिज्जी। का ये खाई जाना थी, हम खाई नहीं जाने? तो माई नहीं के, अब शांत होइ जा, हम जानत हई सब जनी खाई जाना थू। बनवा सु मेर मेर के आइटम, मुला कहियो जिज्जी का कोनो चीज चिखाई वैसा नहीं, खिलाओ जिज्जी चिखाई दिए। पकवान बनावे वाली भई हो। अरे तो जिज्जी, हम सास ससुर के बस मा हई, अपने मन के छोड़ के हई कि कौनो चीज जौन है जौने बनाई तो सबके घरे पहुँचवाई, चिखौनी चिखाई। तरिया हमार बूढ़ा चूल्हा लगे बैठी रहती कौनो चीज बनाई तो भला कैसे हम तोरे खिया पहुँचवाई देई? हाँ, हाँ, और का? हमरे के हानु धानु खाइए नहीं, नहीं आगे पीछे। हम तो अपने मन का हई, के खिया चिखौनी चिखावे पहुँची रही थे। ललका जिज्जी, हम तुमका नाय कहत हई, हम आपन बात बतावत हई। तो जैसे तू आपन बात बतावत हो, वैसे हमहू आपन बात बतावत रहन है। तब तो तोरे बहुत छुई है। ये दोनों जनी चालू होइ गऊ। अच्छा सुन थे ललकी, अब सुन, हमका ताई पकौड़िया भेजवाई दिए, भुलाए ना। अरे हाँ, हाँ जिज्जी, भेजवाई दिए, तू निश्चिंत रहा, काहे भुलावे? हाँ बहिनी, भेजवाई दिए, बड़ा जोर से हमरो मन कहाए लाग। जब से तो बताए पकौड़ी के बारे में, हमहू कौनो नीक नियर चीज बनाउब तो तोहू के दई दिए बे। अरे जिज्जी, तू हमका रहाई दिए दिए का? हमें कौनो भत्ता थोड़ो पूरा करे के बा कि हम तुमका देबे, तू हमका दे? अरे नहीं बनई बहिनी, कहबू कि हम बाटे बड़की जिज्जी कुछ बनवत हो तो दियबे नहीं करती, हम बनवत हई तो मांगत ही, यही नाते कहत हई हमहू बनउब तो तोका दई दियबे। अच्छा ठीक बा जिज्जी, जब तू इतना कहत हऊ तो दई देहू कुछ बनाओ नीक चीज तब। अच्छा ये बड़की जिज्जी का बात बतावा, का फुरे उनके फुटिया खींच के रखे हो बूढ़ा के? अरे नाही बहिनी, हम तो बुढ़िया का डरवावे के मारा कहन है, फोटो सोटो ना आई हमरे लगे। जा हमार जिज्जी, तुहू गजब करत। तो बहिनी का करबे करिए, बस जाए के बुढ़िया गाँव गोहार करते, कितनी भारी बेइज्जती हो जात अपने सबके। हाँ, सागे की ताई। हाँ जिज्जी, फुरे कहो, हमहू जानी फुरे फुटैया खींच के धरे हो। अरे बहिनी, हम मोबाइल सोबाइल लेके खेती बाड़ी नाई जाए, जनबे का तो भूला नहीं आदत हुए। हाँ, कहूँ धई के भूल जा बहिनी, मोबाइल ले चली जावे। हाँ, फिर दोबारा रोजियो ना होए, इतनी महंगाई बा। तो कैसे लड़ झगड़ के एकदम मिला बा मोबाइल। अच्छा, अब चला जिज्जी, अब मतलब भरे के साग खोट उठा। ठीक बा, ठीक बा बहिनी, चलत जा।